जल्दी चलो भइया, बारात जाए रही है। बारात जाए खातिर हम तो भइया नहाए धो के देखो हीरो बन गएन, बिल्कुल रेडी होइ गएन, चल देहन बारात। तमाम गाड़ी खड़ी रहे, लेकिन कोई हमका बैठारी नहीं रहा है, लेकिन हम तो फिर जबरदस्ती एक गाड़ी में घुस गएन। तो भइया आखिरकार हम सबके पहुँच गएन बारात बड्डूपुर। सारे रड़ुआ लाइन में बैठे दुआ कर रहे हैं कि भइया कब तक हम दूसरन के बारात में जइबे, कौन दिन ऐसा है कि जब हम खुद दुल्हा बन के जइबे अपनी बारात। और शिबू भइया अपनी गाड़ी में बैठे हैं कि इनका को उतारे गाड़ी सने, लेकिन इनकी भइया कोई खैरियत खैर सल्लाह ले वाला नहीं है। दुल्हा गवा गुस्साए तो आखिरकार बिल्लाए के हैं भाग परा, खुदे पैदल उतर के हैं गाड़ी सने। नाश्ता बांटे वाले भइया से हम कहेन एक डिब्बा और दे दो हमका, तो कहे लगा भाग यहाँ से रे पेटहा नहीं के। मुफ्त की कोल्ड ड्रिंक मिल गई तो हम और तुफेल फटाफट तीन चार गिलास धर के खैंच देहेन। पता चला कि खाना चालू होइ गवा, फटाक से हम पहुँच गए ना, हम कहेन ऐसा खैंचे खाओ कि 3-4 दिन छुट्टी होइ जाए। हमसे कहा गवा भइया कि सारा दहेज तुम्हन के यहाँ लादे के, हम दहेज देखेन भइया तो हमरा सर दर्द करे लगा। हम कहेन भागी चलो यहाँ सने फटाक सने और जल्दी देखी कोई गाड़ी मिल जाए। तो भइया उमर कहेन कि ई गाड़ी में बैठ लो, हम कहेन बैठो भइया फटाक से ई गाड़ी में हो, भाग चलो घर। तो भइया शादी करा you vlog कैसा लगा कमेंट करके हमका जरूर बताओ। यह तन की वीडियो देखे के लिए फॉलो जरूर कर लो।